हाँ, चलो, दुइ चार दिन में लिया दे देबइ। तो कहि देहे है तोसे का दुइ चार दिन में लिया के पहुँचाई देबे। हाँ, तो लेके पहुँचाई दो, बूढ़ो तो छोड़ देना वैसे। पकड़ ले ना का। इतना छिन रहा। जाए के अपने बाबू से पूछा। कब तक गए हैं, अबे तक आए ना लेके? पता नहीं। अब कब्बे गहन, पता नहीं, खसियो से फलवावत हन कि अपने फलावत हन। हला, ला पकड़ा, हरी राम, हरी राम। बहुत तोहार एकदम जान लू ना, बाबू। छटकत बहुत रही, आ? बहुत मेहनत करे हो तू तो। अरे और का, एकदम जान ले। बहुत छटकत रही। आ? अरे तो घर में बंद करिए, तब खिड़की से देखत रहे हम। एक काम करा ना, तुरंत पैसा, जा तू एक काम करा, पैसा लेके आवा तुरंत फट से। बुढ़ऊ कहत रहे ना कि जैसे बोकरी देखा फलाइन गई बाहर। लेकिन भाई बोला थी तो। अरे ते अब का गूंग थोड़ी ना हो, एक आध जन तो बोलबाई करे, उहे कहा तब चला घरे। तो जैसे ही कहत रहे ना कि देखा हम अपने दीदी के यहाँ आई है ना, तो हम ही अब एक आध महीना रहबे करब, कतौ तो जाब न। तो का तूहू गरम हो का? पैसा कहाँ वाला है? हम गरम ना होई। तब का इतना कथा हमें सुनावत हऊ तू? जैसे दू चार दिन में लिया तोहार पैसा पहुँचाए देब ना। अरे राम रे, ई दू चार दिन वाला काम ना रहे, ठीक ना? तुरंत पैसा चाहे। ऐसे का नाम हो गए, सब जने आवत हैं, ऐसे कई कई के चला जइहे, चार चार महीना बाद आवत है ना। का हिलत रे इतना तेज से? ए बाबू, हाँ? एक काम अच्छा, ये बतावा। एक एक बाल ला, एक एक घर बैठा ना, ऊ पैसे लेके तो छोड़ेगी। ई बतावा हे बुढ़ऊ, के के बांध बकरिया फलाए के आया है तो का उहे धुन के धरे का भाई तक हिलावत है बसवा? अरे बुढ़ाई गई तो हिलब ना, मजाक भी कराई इतना तेज से हिल जात है। बाबू, एक काम करा, तोरा दीदी के रोके है, तू जा पैसा लेके आओ फट से, जा। बाबू के हमरे कहाँ रोके है यार? यही। जैसे कि बुढ़ऊ हमके नाय पता कि हमार दीदी पैसा कहाँ रखे बा, दीदी ये जानत है तो दीदी ये दे। एक काम करा, तू रुका, जा तू लेके आओ पैसा, जा तू रुका, इन्हें पकड़। दीदी के पैसा पता बा कहाँ रखे बा? दीदी हाँ, तो दीदी जा लेके आई, नहीं, हम लेके आई। लेके आई। हम लेके आई। एक काम करते बच्ची, जो इनके साथ है, तू रुक रहा, जा, जा लेके आवा। एक जने जा, एक जने रहा यहाँ। एक काम करा बुढ़ऊ, वैसे भी देखा ना, हमार बकरी जब बियाई जाए, या हम जान जाब कि हाँ, गाभिन बा, फल गई बा, तब पैसा हम भेजवाब, नहीं इतना दे पैसा। हाँ, वैसे कौन गारंटी देखा? फलवाए है कि ना फलवाए है? आय, गारंटी, अब हाँ गारंटी दिवाई दे भाई, बताई देते ही हम भाई, ढेर हम पढ़ाई जी, समझू? गारंटी दिवाई हाँ, ढेर तू बोलत हऊ, देखत हई। ढेर बोलत है। हाँ। बात है, दू दिन में लिया पैसा दे दे, दू दिन में कैसे फलवावे आ जाऊ, पैसा देबू एक महीना बाद। बाबू, कैसे नहीं कर बाबू, ये ठंडा हुआ का के? तै सारे चुप रहते, तै चुप रहो, पहले बतियाओ हमसे। देखा बुढ़ऊ, साफ साफ कहत है, शांति दिमाग से मानी जा। हम दुई दिना में अगर तोहार पैसा ना हम देई, कौनो का कही जात, भैंस गोरू ना है कि साफ साफ मान जा। समझू? बताओ तो। हम ना कहे कि तू भैंस गोरू है या। सुना, कहत है कि कतौ भाग ना जाब, दुई दिना में तोहार पैसा ना देई तो तू अपने बेटवा के भेज दिया, हमरे घरे चला आई। बतावत है, हमहू कतौ भाग ना जात है, न ये जात है, तू जा पैसा लेके आवा। भाग ना जात है तब का बतावा? तब धनवावे ले चले आओ, जब पैसा ना रहा, का करे धनवाया है का? ए बाबू, तू धनवाया है? ए बाबू, तो कस्टमर बिगड़ रही है, आज झगड़ा मत कर, जा तो हम वहीं रह दूंगा। पगलई है का? हम अपन धंधा बिजनेस छोड़ के जाबे। अरे, हम घरा देखत है, तू जा रहन लगा। हम ये तू बोला लेवा करे ना, अपन धंधा बिजनेस चालू कर। एक चीज बताई दे, हम कुछ नहीं जानी, तब बोकड़ी रह दी। हाँ। जा, जा, तू चल। देखा बुढ़ऊ, कहत है, दई देब दुई दिना में, अगर ना देई तब तू कहा पैसा, पैसा दे देब, गेहूं दे दे, कितना किलो गेहूं लेबा? का करे जब ना रहा औकात, त का करे बोकड़ी रखे, और का करे धनवावे ले चली जाऊ? औकात के बात मत करा बुढ़ऊ, दीदी भुलाई गई, घरे से लियाओ, नहीं तो हम लिया। हाँ, तबे तो कहा थे तू जा लेके आवा, एक जने रहा। अरे तो हमार घर यहाँ थोड़ी ना बाटे, 1 घंटा के रास्ता बाटे, कितना दूर? 1 घंटा जाना था, हरकपुर गाँव में से आई हो ना। अरे तो कितना दूरी पर? कितना दूर हो गए? आधा कोस ना हो गया, इसे तो देखा तो है गाँव। पहले सुना, हाँ। तोहार पैसो लेके तो भाग गए, खदेरुआ समझा? प्रधान की मेहरारू और सड़ुआइन हम। ठीक है? अच्छा। जवन तोहार आवासवा ना लिखे रहा। तो करे प्रधान, प्रधान उनके घरे केहू नाहीं रहा आवे के? नहीं, प्रधान घरे बगले खाई बता सब प्रधान मेहरारू। भाई साहब, तो जच्चा नहीं, अरे तीर मार देते हैं। पागल। जय ने तई मेहरारू बना ले। सही, सही, बाबू, कहाँ पैसवा ले दे? हाफ माइंड, माइंड नहीं थी। पागल। एक काम करा तू, हमार बात सुना, देखा ज्यादा झगड़ा उगड़ा नाहीं, धंधा सुबेरे सुबेरे अबहीं तोहरे बोकरी देखा फलवाए हैं और हमें कायदे से तू सब पैसा दे दे, जा, जा, जा। एक काम करा, तू हूँ चला हमने के संगे, हमने जाती अपने घरे, उहाँ से तू पैसा देखा बुढ़ऊ, पहली बात ई है, चला। हमार देखा बकरी बार बार मुतता। हाँ। तो का करी तब ओके? हाँ, तो अगर ना रुकी होए ना, फिर समझे रहा तब। अरे, तो जब धनाई का आई हो तो अरे बाबू, जाहिर सी बात, रोग के सूंघ ले, अगर मारी हो, गंधात ना होए। अरे सरऊ, तू तो डॉक्टर बना है, तुम्हें तो सरऊ का बताई हम? बाबू, तोहईं बताए रहा है ना। अब तू सूंघ ला, सूंघ के बताई दे। तहीं सूंघ। बाबू ना रोकी। हाँ, बाबू हम ना रोकी, पागल। एक काम कर। बात, जैसे बपवा छिनरा, वैसे बेटउओ छिनरा, उहे कमो करत हैं इनने। एक चीज बताई दे, तू सब छिनरा वाली बात है जिन करा, हम तोही सब छिनार लागत हो, बोकरी लेके आवत हो धनवावे, और उल्टा सीधा हमरे से बात जिन करा। हम छिनार, छिनार तू छिनार, तार बेटो छिनार, तार खसी। तोर खानदान छिनार, तै हमार पैसा दे, चल बात खतम कर, हटा। ना दे, एको रुपया, हाँ? एको रुपया नहीं। कैसे पैसा? दूनो मिला धर, बच्ची तै ओके धर, तै धर, धर, धर बच्ची, तै धर। ए, देखा जो, जो तै ले चल, इनसे सब मिलका आ। हम चलते हैं। का धर, धर रे सारे, ओके धर तै, धर ओके धर, धर ओके, पकड़ लिया। दौड़, दौड़, ओके पकड़, दौड़ के, जो दौड़, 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 ओके पकड़। दौड़। बाबू, अरे, नहीं जाए। बाबू। देबू न कैसे, हाँ? पैसा दे। ला, ला, ले, ले, पैसा ले ले, ले ले। पैसा चाहिए। बाबू, का है? पैसा दे बाबू। ओके ना पकड़े, पकड़ के का ओकर? बाबू, पकड़ा, हमरा क्या दे? अरे राम रे राम। बड़ा आयन है, हमसे पैसा लेही बुढ़ऊ। अच्छे अच्छन का पसीना छोड़ाई दे, ये कहाँ ना आयन हमसे रंगदारी देखावत है। कहत है कि जब 2 दिना में पैसा लिया के, गेहूं लिया के दे दे, लेकिन नाही। अरे बाप रे। कैसन इतना तेज हाफत है दीदी? तई के बुढ़वा फलाई देहेस का? हमें बुढ़वा फलाई दे? हैं? पागल है बकचोद। तो हाफत हऊ तबे तो कहे है। हाफत है, दौड़त काहे है? बुढ़वा कहीं ढकेल दे, अरे खुट्टी, खुट्टी हल गया। बहुत नंबर एक काम करू दीदी। और ऊ आए रहे थे कि कहाँ तक पाए से? अरे दीदी, हुआं डढ़वा पर पहुँची रहे ना, हाँ। तबई आके पकड़ लेहेस, उहे ढकेल देहे ओके हम। हमहू ढकेल का बुढ़वा के। लेकिन अगर बुढ़वा के ठिकाई जाए तब तो ऊ अइबे करे। तो आए का का ले बुढ़वा? आए त केस ओस ना करे। अरे केस ओस ना, हम बतिया लेब रे बुढ़वा से। केस का, का का ले? मतलब जीजा कमी पड़ गई तोहके कि अब तू बुढ़वा से बतियावे जा? आय। बतियावे के मतलब नहीं से कैसे, अब कैसे बतियावत है? बतियावत है, ऐसे बतिया ले बुढ़वा से। तो ऐसे कहा ना समझाई दी भाई। मारे के कवन जरूरत बाटे? हाँ, तो वैसे ओके मारा, तब समझ जाए। अच्छा, चला, ठीक बाटे है। और एक बात कही देती, आज के बाद हम कतो तोहार बोकड़ी भैंस लेके ना जाब फलवावे, बताई देते हैं। हाँ, तब का करबी, डहाऊ तू? अच्छा, एक ही बात बताओ दीदी। हाँ। तई, हाँ। जब जीजा नाय रहतेन, हाँ। तब तई कतौ भैंस, कतौ बकरी फलावे के लेके जात हे तई, और हम लड़की होई के, तो लाज शरम ना लागत? तो लाज शरम काहे लागे? अपने, आपन काम करे भी तो लाज शरम लागत है? मतलब कि मनसेधू वाला काम करे मेहरारू तो लाज ना लागे? ऐसा लागत है फलाए का लाज लागे? पागल है, पागल। अब हम तोहके तो नाय कहे कि तू फलावत हो, लेकिन जब मनसेधू लेके जात है तो तू का करे लेके जात हो? लाज नाय लगतई? जब मनसेधू तोहरे नाय लगतई, लेकिन हमरे लागत है। अब हम ना जाब कतौ लियाई के, बताई देत है। जब मनसेधू ना हन के जाए, गाँव में जइहैं। तो का करे बोकड़ी छेड़ रख के, और मनसेधुन के कह देवा करब, बोकड़ी और भैंस फलवाई देवा करही, तब जावा करही परदेस। तो का मतलब, बोकड़ी और भैंस जब मनसेधु रहत हन तब गरम होए, ओकर बाद ना गरम होए? जब ओन्ने गरमइही तब ले जाके परे। तो जीजा जौन चला गए 2 दिन पहिले, उहे 2 दिन पीछे गा होते तो बोकड़ी तोहार तो गरमई हुई गई रही ना। हाँ, तब जीजा फलाए के गा होते। फलाउते ना तो फलवाए के जाते ना। तो सही में हाथ दिमाग के है, बकचोद नहीं थे। हमके हमरे घरे पहुँचवाई दे, हम नहीं आइब तोहरे यहाँ। पहुँचवाई दे, आज मैं मंगेबो नहीं करब, ये समझ लो। हाँ, जिन मंगवाओ, हमके पहुँचवाई दे पहिले, बस बताई दी थी, जिन मंगवाओ, अइबे नहीं करब तोहरे यहाँ। ये सड़ुआइन, चला हम खाली है, पहुँचाई दी तुम्हें। हाँ? हाँ, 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 जीजा सही कहा, एकदम सही कहा। काहे कि हमरे घरे केहू बा नाय। और लई चलता हमके पहुँचवाई दे दीदी हमार ना, कतो आई थे तो कतो भैंस लेके चली जाए फलवावे, कतो कैसे जीजा हो के तो? आय? तू ही तो ए भौजी। जीजा हैं। हम कह रहे जीजा हैं, सब जीजा हो जाए, आगल पागल सब जीजा हो जाए। ए भौजी, तोहर भैंसिया, भैंसिया ना, बोकरी ले गए रहू ना, बोकरिया तोहर फल गई? अब ना कहन लाज लागत है? हाँ? मतलब हम देखब खाली ले जाए भौजी बस। फल गया? हाँ, तुम घर देखावत ना रे, खसियो के दा चढ़त के दा उतरत है। दिखा नहीं? नहीं। अरे राम रे, तोहरे सबके साथे धोखा होइ गया। आय? कैसन धोखा? तू खसी चढ़त की नाहीं देखू है? नहीं। तब तो धोखा होइ गया। कैसन धोखा बताइबा? अच्छा, ई बता, का? कैसे तोहे पता कि उ फैली हो कि नाहीं? बात तो सही है। तो उ बुढ़वा ना देखास ना हो। तो ये तो धोखा, यही धोखा। तबई कहे रहे कि चला जा रच के लइके, तो नाई चला गया है। तो उ, हम आपन जब जाइत देखाइ के फलवाइत है, तबे हम तोहरे सबके साथे जाए के रहा तबे, जानू। तब इनकरे लाज नाई लागत रहा जब आपन लइके गए हम खियावे तो? तो हम अकेले ही गए रहे ना, तू सब साथे जातू, तू सब हाँ, नहीं तो। तू अकेले के होता, लेकिन हमने कौन जरूर जा रहा जाए तब? तो तोहर बोकरी हम कैसे ले जाए भौजी? जान तू खिंचाए के भाग जाते तो के डांड लिया के देते? एक काम करा, तू हट जा, हट से चला जा उठ के। एक तो मूड ऐसे खराब बाटे और दिमाग जिन खराब करा। हम तो जाते हैं, लेकिन तोहरे सबके साथे धोखा होई भौजी। हाँ, हाँ, जाए दे, धोखा होई ना, ना ले गए, धोखा हो चाहे सही हो, चाहे बुरा हो, चाहे छोड़ जाए दे। उ बुढ़वा ना, हाँ। यही काम करबे करत है कि वो ऐसन अनजान आदमी जब पहुंचत ना, तो उ आराम से भैंस रहे चाहे बोकरी, तब घरे में फलवाए। ओस तरह आदमी रही जब चला नहीं, हम यही फलवाई, कई फल लगे, कई हाँ, तो कौनो, हाँ, तो कौनो बात ना है, हमने पैसवा ना देहे है और ना गेहुआ देहे है, कुछ ना कुछ ना देहे है हमने। तब तोहार बोकरी जवन हो ना, रड़ुए मरे। अब पूछा काहे? तू हमरे बोकरी के सराप देथा का आई के? काहे उ पूछा? ई बतावा। दू चार गाँव में हर केहू न भैंसा रखे, न खसी रखे है, तो फलाइबू कहाँ से? तो रड़ुआ कैसे मरे? जब उ ठंडाबे न करे, धनाबे न करे, तू रड़ुए न मरे। एक काम करता ना, तू ही तब ठंडवा देता। ए, देखा भौजी, वैसे अरे घरे में ले जाए के, बाहरे ना। ए, देखा, वैसे ही आए रहे, इनसे बात करे, हम आई हो जानवर के का। कैसी बात कैसे करे? बात करे? मतलब भौजी, जनते हो आई थे ना, हमहू देखत हो बियाह उआ ना करे, या देखा नया कोट खरीदे है। तोसे बियाह के न करे, तोहार दिमाग जब जेकर दिमाग रहा था गोड़े के सुबह में नहीं, एड़ी में घुटना था में। वो, एड़ी में, एड़ी में। अच्छा, एड़ी में। हाँ, एड़ी में रहा था, ओकर बियाह ना हो। भौजी ने चप्पल रहा था, दिमाग जान तू मुड़े में रहा था। दिमाग लेकिन तोहरे तोहार सबके दिमाग कहाँ बा, तोहके पता बा तोहार दिमाग कहाँ बा? हाँ? कहाँ बा तोहार दिमाग? यही भाव, यही पे। तब उहउ नाय पता तोहके कि दिमाग तोहार का। तोहार कहाँ है? अब हमार चाहे जहाँ होए, हम तोहके काहे के बताई? तोहरा ही लागत घुटना में। समझू? हट के चला जाए कहत रहे भौजी ने, जाए के बुढ़ऊ से ना, फेर से फलवाई लू। और का कह गया था, नहीं तो सही में तोहार बोकरी ना, वैसे जब रह जाए, तब समझ में आ जाए। जब फिर गरम हो, तब देखा जाए, जा। अब जब गरम होए, तब देखा जाए। उसे भी ना बार बार। चलबू तू? कहाँ चलबू? अरे, जहाँ जाए कहत रहू। अरे हाँ, जीजा कहाँ कहाँ जाए? कहाँ जाए? और कहाँ जाए? कतौ नहीं जात है। कैसे तू कहाँ था जाए बदे के? मारू है तू। ना जाबू तू। के कहे से जाए बदे के? झूठा ही आए के यहाँ दिमाग के कपार चाटे हैं। दिमाग के से कपार कतौ चाट जात है? उहे कपार चाटे है, आए के झूठे जाए हर से हटा। हम कतौ नहीं जात है, हमार दीदी अकेले रहे तो के का? देखा नया नया कोट पहन के आई है। ए दीदी। उ नया पुरान में कोनो फर्क ही रहा। हाँ, ऐसे सही कहत है। वैसे कई फल फली रही तोहर बोकरिया। देख ले। अब ना लाज लागता? अब ना लाज लागता? ना लाज लागता? इनसे पूछत है तो उही के लजात रहा ना अब तक। अबे तो कहत रहा कि तू चल, तू सड़ियाइन, तो अब ना लाज लागता, आई के पूछत है। जैसे ना तोरे दीदी से बात कर, तोसे बियाह करे वाला रहे तब। और वो अपने जैसन बकचोदे के, आए, हाफ माइंड के। हम हाफ माइंड है? उ दुनिया कहत है, तू हाफ माइंड है। ओ, वैसे भी तोहसे हम बियाह न करी, के कहे, तू कहाँ सपना सजा लिया कि हम तोहसे बियाह कर लेबै? अब करे को अगर न तो वही बकरिया और कुकुरवे करी है, कह ली है जाए की। अच्छा, इनसे ना, हाँ, हमके, हमसे। अच्छा, तोहसे? ठीक है, तू कह लो। कैसे? तोहसे कहे से, हमसे नहीं। कैसे कहूँ? बकचोदवा हम ओसे का, ओके कहा ये कैसन झगड़ा करे हो? करिया बकरिया के तोहरे सब बांध रही का? हाँ। वो छोड़ा के भाग। के जाए बड़िया, हम कतौ न जाबे, बता। अच्छा, हाँ, ओके बुलाओ, ओके बुलाओ, ओके बुलाओ। के के? ओके बुलाओ, ओके भेज जाए, दौड़ा जाए वही। के के बुलाई? अरे ओके जोधर बुलाओ। तू बुलावा। तई बोले भी आए मैं तही ढौराई। ए गजोधर जीजा। हाँ, हाँ, यही आवा, यही। सही में ना दीदी तो। ओ बलमा कदर न जाने, बाली रे उमरिया के। एक काम तबे कही कि ना, कदर तू सब ना जानतो। ए, हाँ? तोर बियाह एक ऐसे करवावे को ना? वाह। ए भौजी, कौन, बताओ, हाँ, के करे दुकानी के मिठाई तू खाबू, बेनीराम के पहले बात तो खोआ डाल के मिठाई खियाई, तोसे हमार बियाह होए अब। पहले सुनो। हाँ? हमार बकरी छोड़ा के गई बा, ओके तई जा हेर के लेके आवा, धौड़ा के लेके आवा। हाँ, उहे जात करिए का? अरे हाँ, हाँ, धौड़ जा, ए, चला तब सढ़ुआइन चलिए, तब जाब हम। नहीं तो अकेले जा, बियाह करे नहीं, नहीं, ये बियाह करे को नहीं। आय? बियाह करे को नहीं। हाँ, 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 तब जा। आय? जा। ए, तू चलबू तब जाब, नहीं जा तू, हम बियाह करब तोहसी। आय? हाँ, जा। सही में ना? सही में। हाँ, ठीक है, हाँ, जात है। रुक जा। हम बताई दी थी ना, ऐसी बकचोद हम बियाह उआह करब ना, हम पहले बताई दी थी। हम जैसे कि बहकावत रहे ओके, बकरी पकड़े बिदा, सही में ना बियाह तह जाते करवावाई। अरे रजल सढ़ुआइन से बियाह करब। ले, ले, ले। अरे पकड़ाई के सढ़ुआइन से बियाह करब, चला। और, और, आवा, अब तोहरे नाते ना हमरा बियाह होइ जाए। तू भले से ठंडा चाहे जिन ठंडा, लेकिन हम ठंडा में जरूर चला, चला। अरे, हर, हर, हर। क्या कब मंगाए ना? अरे, तो इतना हाफत का है? अब बोकरिए से ज्यादा तोहई हाफिन आवत है। हाफत एक नाते है, ला तोहर बोकरी लिया दे। अब भौजी, अब हमरे बियाह एक बात। हाँ, ठीक है, तो ले जा पिछोर बांधे आवा। आय? पिछोर बांधे आवा। बांधे? हाँ। अब तो बांध दे तू। ना, ले जा बांधे आवा। ठीक हो गई, हम बांध देत हई, लेकिन तुरंते आवत हई, रुका तब बतियावत हई बांध के। अरे, अब बियाह हमरे होइ जाए। अब का करबू? अब का करब, उतना बहुत ज्यादा सचेत ना है कि हाँ, ओके जब बहकाई जाए तो बहक जाए। उ कहा तो है बियाह करे के, हम बियाह ना करबे, बताई देते, जौन ओकर मन बढ़ाए हो ना, तो होई बियाह कइके तो होई जाऊ ओकरे घरे। हम दोबारा बियाह करब? आय? का करे, हमार नाम लगाई दियो। उठा ले जाएंगे तुझे, नहीं, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएंगी बहिना तुम्हारी। एक काम करा, तोहार बाऊ बोलावत हन, फोन करेन हा, कहेन हा जल्दी से ओके भेज सारे, आज बांध के मारा। बांध के मारा। और जान बहुत ज्यादा बांध के आज मैं बहुत गुस्सा है, फोन कर रहे हैं। जब अपने बाबू से हम बताई ने कि हे बाबू, इनसे हमार बियाह सेट होइ गया, बाबू हमार बहुत खुश होइहैं, तुरंते ही एकदम। अबहीं जिन बताया, जब हम बात कर ले अपने माई बाबू से, तब बताया। और अब भाई वैसे भी तोहार बाबू गुस्सा में हैं, और जहाँ बियाह के बात करे, तहाँ उठइहीं गोजी मरबो करिहैं, बियाहो बदे मना कइ देहीं। तो का करबा बताओ, हमार तो तोसे अबहीं जिन बताया, जब हमने माई बाबू से बतिया ले तो तोसे बताया, तब अपने तू बाबू बताया। ने तोहरे बाबू के यहाँ खुद ही ना डायरेक्ट बतिया ले। ए दीदी, कैसन पुतला के नहीं है बैठा? हे! नहीं, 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 नहीं। ई भौजी देखा, मैं हेर फेर वाला काम ना है। हेर फेर नाई, हमार कहे के मतलब ना समझत है, हमसे बियाह करे के बा कि ना करे के बा? हाँ, करे के बा। हाँ, तो जैसे उहै कहा थी ना, तोहार बाबू का भाई गुस्सा है, अब भाई गुस्सा में उनसे बियाह के बात करबा, तो तुरंत मना कइ देहीं। लेकिन हमार बाबू गुस्साला ही ना है, तो कैसे गुस्सा होइहैं के था बिना? गुस्सान है जो तू सुबेरे से घूमत हया, घरे ना गवा हया, उहे हेरत रहे इनका अब बैठे। अहिया हम घरे से खाए हो तब आवत है हम। जानू? का करी, अब तू ही समझावा ला। चला अब आवा, चला बाबू के अपने दिखाई दे तुम्हें। अब वैसे एक काम करो, तू जा घरे, तू जा घरे, बाद में तोर बाबू से हम बतिया लेब, जा। नहीं भौजी, देखा, ई कुल बात ना, एकदम बतिया तब खाली तू। ऐसन लड़के से हम बियाह ही न करब, जे अपने महतारी बाप के नाई जोरता। तू अच्छा, समझी नहीं, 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 ठीक है, ठीक है, जाते हम अपने बाबू के ही लियाई का ने। हाँ, हाँ, ठीक, ठीक जाते बा, बाबू के लियाई का। हाँ, हाँ। अब एक काम करा ना, जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमके हमरे घरे पहुँचवाई दा। और नाहीं तो यही चट मंगनी पट बियाह तू हमार ई पगल चोदे से करवाई देबू। हम जाते ही, हम आपन सामान रख लेते ही और हमार बियाह, मतलब हमके अपने घरे पहुँचा में बियाह शादी ना करे के बा, बताई देते ही। हाँ, चल ठीक है, चल जो तैयार हो, तैयार करके पहुँचा देते ही। और आज के बाद मंगाई भी ना, ना आवे के बा। एक्शन। तो हेलो भैया लोग, नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पीके आप सबके पैर छू के प्रणाम करत है। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा कमेंट करके जरूर बताओ जाए, और हाथ जोड़ के निवेदन हो कि सब्सक्राइब जरूर कर ले जाए, अपने छोट भाई के सपोर्ट जरूर करत जाए। वीडियो में बहुत मेहनत करी। तो भाई लोग, डबल रोल कैसन रहा वो कमेंट करके बताए, और बुढ़वा कैसन रोल रहा तो वो बतावत जाए। और हाँ, सब्सक्राइब जरूर करत जाए और नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करत जाए। और ठंडी थोड़ा सा बढ़ गया हुए, अपन ठंडी के देखते हुए अपन ख्याल रखत जाए, ठीक है। नेक्स्ट वीडियो में मिलब, तब तक के लिए अपन ख्याल करा। तब भैया, बाय बाय। कैसन बैठी है तै? ए दीदी, एक ही बात कही। काऊ? तोरे घरे देख केहू जने हैं नाई। हाँ। त हमके दू चार दिन बदे अपने घरे भेजवाई दे। का करे बिदा? जब केहू ना हो, त जाबे घरे, त हम अकेले न रहबे, अकेले रहे पर हो जाब ना। मानत है तू अकेल रहबू, त इहाँ केहू बटबे नाई करा, हमार मन नाई लागत है। त इही बिदा बोलाए है, केहू ना हउए, अकेल हम है, तबे बोलाए है के ना, सब रहत त का कभी तैके बोलाए थे हम। त हमरा मन नाई लागत ना, हमके घरे भेजवाई दा। हाँ, ठीक, भेजवा दे, लेकिन कबहू मंगेबो न करब। काहे के? हाँ? काहे के? जब हम अकेल है, त ना रहत है, जब इहाँ दू चार जने या तोर जीजे आ जइहे रहे भी, तब हमें कौन काम हाँ, त अबे भेजवा दे, जब जीजा ही तब बुलवाई लेहू। ना त रह जा, कहाँ से रहा जब भैया? जीजा अइहे तब मंगाई। हाँ, चला रह। हाँ, त अबे भेजवा दे, जब जीजा अइहे तब बुलवाई लेहू। जब जीजा आ जाए त हम सब खुदा ही दुई जने हो जाए, तहार कौन काम लगे ओमें तब? काहे के हमरो कोनो काम लगई सकत है, by नहीं, तब chance। ना काम लगे। त अबहीं कौन काम बा है? अबहिन काम ई हौ का हम अकेल है घरे, एकरे वजह से। का कही, इनकरे आगे बोलो त नाई सकी। चला अच्छा ठीक बाटी, बाकिर बताई देती हम बिगर मन के तोहरे इहाँ हई। त मन ना लगाव जरूरी हो ना, बस काम से मतलब हो, काम करा, करवावा, खा पिया आराम से बस। अच्छा ई बतावा, जब मनौ न लगाइब त हमार जब मन लगबई न करे त हम खाब पियब कैसे, रहब कैसे, ई बतावा। अच्छा ई बताओ, अब तक ले तै कहीं मतलब ना कहत रही जाए बिदा, अउ अब काहे तै रटे है हमें घरे पहुँचवा दे, घरे पहुँचवा दे? कौने से तोर चक्कर खुरत ना चलत ना? तू हमरे दीदी हो कि गाँव वालन के? तुहे हम सोचे थे, ते हमरे बहिन एक दूसरे के। मतलब इतना भरोसा नाई बा है तोहके हमरे ऊपर? तो काहे जब हमरे लगे ते खुद है, तो काहे ते भागत ही? ई काहे ना भागे? कहत है ना हमार पता नहीं काहे। ए दीदी, हे तोरे यहाँ कौन टोपिया आदमी आवत है, जौन टोपिया लगाए बुआ दे? ऊ बकचोद है। बकचोद होए, कुछ होए, हमार मन नाय लगत, हमके घरे भेजवावा, चाहे जैसे। ऊ, तू कहो, हमार मन लागत ना हो। हमार मन लागत नाय बा, हमके भेजवावा घरे। हाँ, चल ठीक है, तोके भेजवा देब, ना मंगाई कबहूँ। ए भौजी, नमस्ते। ऊपर आ। अरे, ए भौजी, निकाला अड़स गए हैं। सही में अड़स गए। ए भौजी, तनका खटियो हरिये करा, अड़स गए हम तन्नी से। तो का खा के भैंसा हो गया, हाथ अड़स गया। अरे, तोहरे से पतला है का, एकदम सटा, बस, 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 बस। ई कहत रहे भौजी ने, हाँ। लेकिन कैसे बताई, बहुत लाज आवत। लाज आवत। उ तो हमें पता है, तू खबर ही लाद है, कर जरूर कौनो न कौनो खबर लेके आए होबा। उ तू जवन हाउ बांधे हाउ जमुनिया के तरह अपन बोकड़िया ने, हाँ। उ तोहर बोकड़िया ने, हाँ। बहुत लाज लागत भौजी, कैसे बताई? तो जब लाज लागत है तो का करे आया है यहाँ? बताई ना सकता चुप मार के? मतलब बोकड़िया के बारे कट, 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 ऊपर तू कहा ना, के तोहर हाँ, भी तो